हत तेरी भूत की माँ के चो, तू हमका डेरवावे चलियो। चला, गाड़ी के नीचे से गधा ला निकाल, बुजनी मर जाए। बाबा, अगरबत्ती धराया, ठीक बा, माथे चढ़ाया, उहो ठीक बा। ई का करा हो? चुप सार नहीं तो। अब आई है, जानते हैं, नया नया बाबा बना बाटी। हाँ, नया नया एक आध दो स्टेप रहे ने, तबही आदमी सटही। होई गी बाबा, चाहे जौन स्टेप मारा, काम धंधा चलत रही बस। तो हाँ यार भैया, ई बतावा, कैसे तोहका चुड़ैल चाप देहेस हो? अरे बाबा, चाप देहेस, पता नाहीं कैसे चाप देहेस। अरे बाबा, का गणिया मरावत है? देखा था बेचारा तकलीफ में बाटे, एक आध मंत्र मारा, पहले आराम होई। आइया पूछत है। अरे यार चेला, उहइ करत ही ने, पूछत ही, जब उ बताए कैसे पकड़ेस, तबे त हम झारब आगे कहाँ कहाँ है। अबे ओका आराम है ही नाहीं ने, तोहई बताई दे कि ओलार के पकड़ेस, निहुरा के चापेस। मारा एक मंत्र। दे इधर। मंत्र मार दी। केथा बरे बैठा है? देखे बरे। हदी हदी कूच कूच, मंत्र मारब कूद कूद, रोज के कमाई हमें खड़े खड़े झोंक दे, दुनो अगरबत्ती तोरे गणिया में खोस दे। का बाबा, मराई ले है ना? का भ बे? का नाई भे? पहिला दाएं इतना कड़ा मंत्र मारे है, अइसन नाई मारे चाहत रहा। मान ला मनई अगर दवाई ले जात है, पहिली दाएं छोटवार गोली देत हिन, अब तू बड़वार गोली दइ देहे बाटा, ओकरे मुँहे में अटक गो तब। ससुर के नाती नहीं तो पहिले ही मंत्र मारे रहे, बीच में टपक देहेन, हाँ? मार सारे, अब तई मंत्र मार। बाबा, मरे मंत्र ना याद बा। ना याद बा? नाही बाबा। जब सारे मरबे ना, तब याद होए। मार अब मंत्र मार तई। हाँ, तो बाबा, हमरे जौन याद उहइ मारब। हाँ, जौन याद बा, तई उहइ मार। ठीक। कि तोहर दिल हमरे दिलवा पे राज कराता, हे बाबा चड्ढी उतार दा, सांप लड़ाता। ई का है रे? अरे बाबा, रचिक जबनिया लड़बड़ाई। जबनिया लड़बड़ाई गी ना? हे छुरिया देखत है, नटाइए में ना खड़बड़ाई जाबे। अरे, सही मंत्र मार। मारतई बाबा। कि तोहर दिल हमरे दिलवा पे राज कराता, ए बाबा भूतवा उतार दा, परेशान कराता। हो तोहर दिल हमर दिलवा पर राज कराता, हे चेला भूतवा तू झार द परेशान कराता, हे चेला भूतवा तू झार द परेशान कराता। चेला, बड़ा खतरनाक मंत्र मार दे है यार तू। अरे बाबा, ई वाला मंत्र काल 12 बजे राते से याद करत है, तब जाए के याद भवा। हे बाबा, हे तो का झूले लाग। अरे शांत रहा बच्चा, इतना जिन झूला। अबे एक ही मंत्र मारे ना हमसे, अबे तीन चार मंत्र और जहाँ रेले ना, तब देखा कैसे ठंडात हूँ। हाँ, तबे हमरे बाबा के ना जन तू, उड़द चिरई गांड बताए देही कहाँ हगे। का चेला? हाँ बाबा। कुछ ज्यादा ना होत बे? अरे बाबा, तोहार बड़ाई करत हई ने। ई समझ ला चेला, हर जगह ना तीर सीधा ना जाता है, कभो उल्टा वाई सकत, गाड़ी में धस सकत है। होई बाबा, मंत्र मारा। अरे बम्बे से ई चल के आइल माल बड़ी हचकउआ, चापा ए जौनपुर वाले, ई माल बड़ी लपकउआ, चापा ए जौनपुर वाले। का महाराज, कहा थे कौनो लेडीज I का? अरे चेला, ई लेडीज I है, चुड़ैला ना आई है, चुड़ैली है। का बाबा, फूल फेंक के जुगाड़ करता है का? हम शादी करत ही क्या? हाँ, वो जुगाड़ करबे, भूत उतारत ही। उतारा बाबा। कहा थे बाबा, आम फरब का ऊपर है? बाबा, हमें तो कुछ दिखाता ही ना यार। हे बाबा, आम फरब का ऊपर है? चल सारे। का थी बाबा, इतना जोर जिन डांटा ना है, हम आगी मारब काली सब हम करब। ससुर के नाती नहीं तब ध्यान लगाए बाटी तो उमें बिघन डालत है ना, बाबा, आम फरा बा का? इनका नाई पता ससुर के धान के सीजन में आम फरा था कि नाई मिली। अरे बाबा, आराम से बोल देवत है। चुप सारे। का रे? हाँ बाबा। कहत ही, अब हमका कुछ मतलब खास एकरे अंदर दिखात नाई बे। पता नाई बुजरी का पकड़े बाटे। एक हमसे लंठ ओझा है, सोचत ही पैसो ले ली और कह दी आराम हो जाए, हाँ? अच्छा। हाँ बाबा, 500 रुपये ले लेता, खर्चा बर्चा चल जाता आज। 500 मांगी, 600 मांगी रे, 100 रुपये दरुआ में जाए ना। ले ले बाबा, ले ले। चल ठीक है। त जाना बच्चा, कहत ही तोहरे ऊपर यह जौनपुर वाली चुड़ैल पकड़े बाटे। दुई बार आया झरवा ले अब हाँ राती के, और बाकी 600 रुपये दे दे, और बाकी आराम हो जाए तब दे जाना। भत तेरी भूत की माँ के, तू हमका डेरवावे चलियो। चेला, गाड़ी के नीचे से गहदाला निकाल, गुजरी मर जाए। का रे सारे, मूती मारे का तै? अरे बाबा, देखा ना, कितना तेज डरवावत है। हम जाती घरे बाबा, तू ही रहा। ए सारे, तै जाते काम ये गान मराब का, हम जाते, बहुत तेज गुस्सा बा।